चली सैया, खाना दे दे, खाए लें। का हो रानी? सैया, हम लइके आवत रहे ना। अरे, का टेंशन ले हो तू? तू बनाई लेथू और हमारे किचन में लेउ ना सकित। अरे सैया, अम्मा का रहा, हम लइके अउती। बड़ा मस्त बनाए हो यार, भुजिया बनाए हो, कलौजी बनाए हो, दाल हाँ, तोहे पसंद बा ना, इवे कहत रहे अम्मा घिउ डाल दी का? नाही, घिउ जिन डाला रानी, जाना तो कुर्सी बैठे बैठे अपच कइ देत है। अपच का कइ दे सैया, तू दुबरान जात है, इतना काम के प्रेशर बा तोरे ऊपर। पागल हो, दुबरान जात है? इतनी सुंदर जेकरे मेहरारू रहे, थोड़ दुबराइन जाए त का हो जाए? ड्यूटी पर से आवा, मुड़े बैठाए रहत हू केतनो नाय, यही चाहे नइखे मनई के। हाँ सैया, सही। अब हम चाहत है इतना मेहनत करी, इतना मेहनत करी ने, ताकि करवा चौथ तुम्हें हार दे दे। सही में सैया? तब का ना। चला, अच्छी बात बा, भगवान करे तोहार कमाई और दुगुना हो जाए। हाँ, और यहू कहत रहे कि आज उसके किए जान हम ना आई। काहे के सैया? कमवा इतना ज्यादा रहता, वैसे हम पूरा कोशिश करब कि आज आइ जाई, टाइम से आउब 11-12 बजे ला, अगर उससे ज्यादा लेट होई तो ना आउब। जानत हू आजकल जितना कैब वाले हैं एकदम कोनो भरोसा ना रहे। उ बात सही बा सैया, लेकिन देखा दिन रात काम करबा तो तू बीमार हो जाबा। के के बिना करत है? तोहइन बिना करत है रानी। हर वक्त साथ साथ ना हम सोचत है अगर बहुत मेहनत करब, बहुत पैसा कमाब तो झुमकवो बनवाए देबे के तोहई। तोहरे बहिनी के बियाहो परब सुने, उहूँ 25-50 हजार मदद कइ देब। देखा सैया, तोसे बड़ हमरे लिए कुछ ना है बा। तू खाली अच्छे से काम धाम करा, जितना हो सके उतने हमें दिया, लेकिन तू सही सलामत रहा ना। अब देखा लड़किया बच्चा कुल स्कूले जात हन, कुल बढ़िया बढ़िया स्कूले में पढ़ावत लिखावत है, तो पैसा लागे तबे न पढ़ पाई। अब कॉलेज नाम कटा के सरकारी में लिखाई देब तब ठीक बा। रात दुगुना और दिन चौगुना काम करब हम। ठीक बा सैया, लेकिन अपन ख्याल रखा, बीमार मत हो जाए। ठीक बा, हम फटाक से खाए के निकली। अच्छा। ठीक बा, जा खाए ला। आज आदर्श जी आएंगे ना, तो सबसे पहले मैं यही पूछूंगी कि ऐसे कौन से मॉम डैड हैं तुम्हारे, जो तुम एक मैसेज भी नहीं कर सकते हो? और 10 ही बजे, आजकल तो लोग 12 बजे, 1 बजे जगते हैं, पता नहीं कैसे। क्या ही बताऊं, नया नया प्यार है ऊपर से। हाय। अरे वाह, thank you so much. और कब आऊ है? अरे मैं तो कब का आई, आप लेने नहीं आए आज मुझे। आज बहुत जाम रहा और हम घरे से थोड़ा लेट निकले। अच्छा, कोई बात नहीं। मम्मी पापा का भी थोड़ा ध्यान देक पड़ा था ना। चलो, अच्छी बात है। वैसे भी आप जैसा लड़का है तो भाई सब चीज का तो ख्याल रखेगा ही। अपने माँ बाप का भी इतना ख्याल रखते हो, ऊपर से मेरे लिए बुके, ये तो मिलता नहीं है। इसको मैं 20 किलोमीटर गया, बनवा के लाया। बाप रे, बस मेरे लिए? कितना प्यार करते हो आप मेरे से। बहुत। और मेरी दोस्त कह रही थी वो शादीशुदा है। क्या हुआ? शादीशुदा? हाँ, कह रही थी शादीशुदा है। मैं बोली, पागल हो क्या? कोई शादीशुदा हो के अपनी बीबी को फूल देगा कि मुझे फूल देगा? मुझे इतना टाइम देते हो आप, मेरे साथ रुकते हो, माँ बाप का इतना ख्याल रखते हो। अरे, अपने यहाँ आदर्श वर्मा भी तो है एक। हाँ। तो वो लोग को वैसे तुम आज सुंदर लग रही। Thank you. अच्छी लग रही हूँ ना मैं? तुम ही तो गिफ्ट किए थे, याद है? हाँ, वो तो मुझे याद ही है, मैंने भेजा था आपको, ऑनलाइन भेजा था। अब तुम सब मुझे पिंक कलर का ही भेज दोगे क्या? उसके अलावा मुझे ब्लैक भी पसंद है। चलो ठीक है, मैं ये कह रहा था, कौन सहेली है जो ऐसा कह रही थी? अरे छोड़ो ना वो सब बात, इतना माइंड में मत लो, जाने दो। मैं भी उसको इग्नोर ही कर रही हूँ। हमेशा मुझे डिमोटिवेट करती रहती, बोल रही है छोड़ देगा तब ये होगा तब वो होगा। मैं बोली, यार तुम अपना देखो। और वैसे भी मैं तुमको दो ही दिन में समझ ली तुम कैसे हो, इतने अच्छे इंसान हो। आजकल के जमाने में इतना कोई किसी के लिए करेगा जितना आप करते हो? ई फूल देखा, स्पेशली डलवाए है, ई रजनीगंधा है, एके सूंघा, एकर स्मेल। इसको खाते हैं क्या? गुड। खाली एके सूंघा। तो महक ही नहीं रहा है। अच्छा महक है, एकदम माइन्यूट सा। कहाँ महक रहा है? बस करा, तोरी नहीं बूतू। अरे, आजकल का ये फूल ना महकता ही नहीं है। महक रहा है। आजकल के लोग भी बहुत दोगले हो गए हैं, है कि नहीं? हाँ। वैसे ही ये फूल भी, कहाँ रियलिटी है आजकल। सामने कुछ और लोग दिखते हैं, पीठ पीछे कुछ और, है कि नहीं? हाँ। पहले की बात ही कुछ अलग थी। एक काम कर, चला फटाफट से काम निपटा लिया जाए और आज हम सब डिनर पे चला जाए। सही में? तब का? Wow, I love you, baby. चला, चला, फट से ऑफिस में चला। चलो, चलो। तुरंत आओ। कहाँ रह गए बेबी? अरे बेटा, वो ऑर्डर दे रहा था। अच्छा, ऑर्डर दे रहे थे। क्या क्या दिए? अरे thank you. आप ना मुझे इम्प्रेस करने के लिए कोई भी कसर नहीं छोड़ते हो। फ्रेंच फ्राइज किए हैं। अच्छा। उसके बाद चिकन टिक्का किए हैं और वो कर दिए हैं बिरयानी। बिरयानी, अच्छा ठीक है। मेन कोर्स में वो खा लेंगे हम लोग। किसका कॉल आ रहा है? आ रहा है, घर से आ रहा है। घर से कॉल आ रहा है? हाँ, मम्मी कर रही है ना, पूछ रही होगी कितने टाइम, कब आओगे, कब नहीं आओगे। तो आप तो बोले थे ना, आज तुम्हारे साथ रहूंगा। हाँ, तो मम्मी को नहीं बताया था ना। अच्छा, एक काम करो, आप यहीं पे बात कर लो, मैं शांत रहती हूँ। अरे, मैं, रुक जाओ, बात करके आता हूँ। ठीक है, बात कर लो बेबी, फिर आओ। ऐसी कौन सी बात हो रही है मम्मी से जो मैं नहीं सुन सकती? फिलहाल छोड़ो, मेरे लिए रोज़ लेके आए हैं। वाओ, मतलब कितना ज़्यादा मेरे लिए करते हैं। अभी फ्लावर दिए, फिर रोज़ भी। आओ बेबी। क्या बोली मम्मी? कुछ ना, वही कहे चला अब घरे, बाबू की तबीयत थोड़ा कम सही भी है। अच्छा, तो जब ऐसी बात है तब कोई बात नहीं, डिनर करके आप चले जाइए। हाँ, ठीक है। हाँ, हो रहा टाइम, थोड़ा लगेगा, तब तक बात करते हैं ना हम लोग। तो आपकी फैमिली में सच में कोई भी नहीं है? कब मिलवा रहे हो आप मुझे अपने फैमिली से? फैमिली से काहे मिलवाएंगे? मतलब माँ बाप से आप मिलवाइए, आज नहीं तो कल हम लोग शादी करेंगे, आपने मुझे बोला है ना। अरे तो ठीक बाटे, तो जब किया जाए तब मिलवाउब, अबहीं से का करे मिलू? थोड़ा हमार मम्मी पापा गाँव देहात का माहौल में ढला है ना, तो थोड़ा उनकर से माइंडसेट अलग बाटे। अच्छा, कोई बात नहीं, आप मम्मी डैडी से मिलवाओ या ना मिलवाओ, लेकिन मैं आपको अपने एक दोस्त से मिलवाऊंगी। आज ही आ रही है, कॉल की थी मुझे। तो एक काम करना, आप ना घर जाने से पहले आप मेरी दोस्त से मिल लीजिए, उसके बाद जाइए घर। वही जो कह रही थी शादीशुदा है? हाँ, मिल लीजिए, हो सकता है वो आपको जानती हो, तभी तो कह रही थी कि आप शादीशुदा हैं। और मैं उसको डांट भी लगाऊंगी आपके सामने ही, देख लेना। ठीक बाटे, अगर रहा तो मिल लेब, नहीं तो कोनो बात ही नहीं। नहीं, नहीं, आप तो मिल ही लीजिए, कम से कम पहचान तो ले। हो सकता है वो दूसरे आदर्श को बोल रही हो, और वो कैसे बोल दी मेरे बॉयफ्रेंड को, मेरा बॉयफ्रेंड शादीशुदा है? ऐसे कोई बोल सकता है क्या मेरे बॉयफ्रेंड को? चलो ठीक बा, मिल लेब। मिल लेना आप। कितना टाइम लगा रहे हैं। पेरी पेरी मसाला डालने के लिए बोला आपने? हाँ, हाँ। आप वो कैसे भूल सकते हो? बहुत मस्त रहा ना? वाकई में बहुत ज्यादा टेस्टी था। रायता जो था बिरयानी का, वो भी एक नंबर था। अबे तो बिरयानी बची गई बा। तो एक काम करिए ना, आप ले जाइए, मॉम आपकी घर पे है, मेरे तो कोई नहीं है पास। मम्मी हमार नॉनवेज ना खात। अच्छा, ऐसी बात है। एक काम आप पैर क्यों हिलाते हैं हमेशा? आदत होइ गई बा। एक काम करा, हमार ना यूपीआई काम ना करता तो पेमेंट तू कर द्या। हाँ, चलो कोई बात नहीं, मैं ही कर देती हूँ। पेमेंट तो आ ही गया ना तोहारा। हाँ, तो अब तू कइ दे, का दिक्कत बा? ठीक है, मैं पेमेंट कर देती हूँ, कोई बात नहीं। आप मेरे लिए इतना करते हैं, मैं इतना नहीं कर सकती? ठीक बा, तनी तो सहेली के अपने फोन लगा ले एक बार, जल्दी हमें जाए के बाटे। बेबी सुनो ना, बिरयानी पार्सल ले लेती हूँ, मेरी दोस्त आ रही है, घर पे ले जाऊंगी, उसको खिला दूंगी। ठीक बा। है कि नहीं? हाँ, आप नहीं ले जाओगे, ज्यादा है वैसे। नहीं, हम जाई तब। अरे रुकिए, अभी मेरी दोस्त आएगी ना। चलिए पेमेंट कर दें, आइए। अरे सड़ुआइन। अरे जीजा, तू यहाँ का करता है? अरे हम तो आए रहे डिनर करे। डिनर करे? अरे। अरे तुम? कैसी हो मेरी जान? मैं तो अच्छी हूँ, तुम? मिलो आदर्श जी से, यही है आदर्श जी। एक काम कर, हम जात है, बहुत लेट होत बा, बार बार मम्मी फोन करत अरे बाटे। रुको, मेरी फ्रेंड है, इससे इंट्रोड्यूस तो कराने दो। फिर मिल लेब कबहूँ। जीजा। जीजा? हाँ, जीजा। वैसे तुम मुझे अपनी सिस्टर मानती हो ना, तो ये तुम्हारे जीजू लगेंगे, आदर्श जीजू। मेरे दीदी के हस्बैंड है ये। क्या कह रही हो? हाँ। पागल वागल हो गई हो क्या तुम एकदम? अरे ये आदर्श जी है जो तुमको कॉल पे नहीं मैं बता रही थी। हम जात ही, नहीं कैब ना मिले, जाना, लेट हो जाब। बेबी, बेबी सुनो तो। कैब ना पाउब हम। बेबी, यही तुमको कह रही थी कि तुम शादीशुदा हो। ठीक बाटे, नमस्ते। इसको समझ अरे जीजा रुका रहा, इनकर शादी भई बाटे यार हमरे बहिनी से। पागल वागल हो क्या? अच्छे से चेहरा देखो। हमरा ही जीजा हन, पूछ तू ना। क्या बेबी? झूठ बोलत है यार। झूठ बोलत है? अच्छा दोस्त, एक मिनट थोड़ा मुझे दो, आप उधर चलो। बेबी, ये क्या कह रही है, तुम शादीशुदा हो? अब हम तोहें का बताई, सही कहत हइन। अरे लेकिन तोहई हमार प्यार हऊ पागल, उ तो बस माई बाप के मजबूरी की वजह से हमें बियाह करे के पड़ा है, और बाकी प्यार तो हम तोहई से करीत है। उ हमें उ सुख दे ना पौती जौन सुख हम तोहरे लगे पाइत है। जितना प्यार हम तोहसे करीत ना, उतना प्यार उनसे ना करीत। उ तो माई बाप इतना कहेन और गाँव देश प्रथा सब चीज लई दई के हमें बियाह करे के पड़ा। लेकिन नाते हम तोहें बतावत ना रहे, काहे कि उनसे हम प्यारे ना करीत। अगर हम उनसे प्यार करत होई तो तोहे कुल बात सही सही बताई देइत। तू रोवा मत, हम तोहसे बहुत प्यार करी थे। सही बतावत है यार, तू हमार बात माना। इतनी बड़ी बात तुम मेरे से छुपाए, मैं तुमको अपना जीवन साथी समझने लगी थी। मेन चीज ई समझा तू सीधा सीधा कि अगर हम ओसे प्यार करीत और अपने मन से अगर ओसे हम शादी किहे होइत, त हम तोहे काहे कुछ छुपाइत, कुल बताई दे रहा होइत। और इतना ही नाहीं, तोहसे हम इतना प्यार करीत है ना, अगले महीने हम उन्हें तलाक दे देब। जैसे तू कहबू वैसे रहब, काहे कि हम तोहसे प्यार करीत है ना, उनसे थोड़ी करीत है। उनसे खाली संगे रहत है, बस वैसे ही चलत बा। मम्मी, दामाद तुम्हारे शादीशुदा निकला। मत रो, मत रो। अरे बेबी, कान में का चुभ रहा है, इधर से भी दर्द दे रहा है, अब बतावा, अब हम कैसे तोहे ट्रस्ट दिवाई तब तू समझबू? देखो, मैं भी तुमसे प्यार करने लगी हूँ, मैं ऐसे ही तुमको कैसे छोड़ सकती हूँ, बताओ? तो हम ओके तलाक दे देब, बस खुश? पक्का दे दोगे ना? हाँ, हम उन्हें डाइवोर्स दे देब। वादा करो। वादा करते हैं, हम उन्हें तलाक दे देब। हम तोसे प्यार करते रहे, एक वजह से तोहे हम ई बात छुपाए कि तोहे दुख होए, और वो आज ऐसे पता चल गई, का बताए तोहे। चला आवा। मेरी दोस्त तुम्हारी साली कैसे निकली? हमरे मेहरारू के बहिन हो। और अब तुम बोल रहे हो, जा रहा हूँ, क्या बाहर है क्या, इसीलिए तुम्हारी गाड़ी फट रही है। तुम मेरे से सही सही शुरू में ही बता देते। दुनिया तो मेरा फायदा उठा ही रहा था, कोई कह रहा था कॉम्प्रोमाइज। अब चुप रहो, चलो। अरे बेटा लो फूल, तुम ही यार मेरी जान हो, तुम ही मेरी सब कुछ हो, इसलिए जब देखो तब फूल दे के मुझे बहका देते हो। कितना दूर से मंगाया हूँ। हाँ, फूल दे के मुझे फूल बना दो, फूल जैसे रखना सीखो, समझे कि नहीं? ठीक बाटे बाबा, हम तोहे कुल मानित है, नाते तू जौन सुनावत हऊ कुल सुन लेत है। किसका फोन आ रहा है बार बार? केहू फोन ना आवत बा। नहीं, बोल दो ना मम्मी का फोन आ रहा है, जबकि आ रहा होगा उस चुड़ैल का। अब तू कहबू तो हम आज घर न जाब बस। जाइए, जाइए घर, हमको क्या है, हम थोड़ी ना रोकेंगे। जाओ, जाओगे नहीं, तुम्हारी बीवी को नींद कैसे आएगा? बीवी का कॉल आ रहा है और बोल रहे हो ऐसे ही, ऐसे इसका आ रहा है, उसका आ रहा है। झूठा कहीं का, मेरे से झूठ क्यों बोले? सही सही बता दिए होते। इहे जौन आज होता, यही बिना हम तोसे झूठ बोले है, जहिया ई कुल कलेश ना होई। काहे कि हम तोसे प्यार करीत है, और नहीं तो हम आपन मेहरारू लेके रहित, का करे तोहरे चक्कर में पड़ित। प्यार कर, ठीक है, बतियाओ, क्या फोन कर रही बार बार? हम बतियाई ले बाबा हैं। नहीं, अभी बतिया लो, वैसे क्या बतिये करोगे तुम उससे? का बतियाई, वही लड़कन बच्चन के बारे में बतियाई, हमें उनकरे में कोनो इंटरेस्ट नाई बा और उनहु के हमरे में नाई बाटे। तो ठीक है, बतियाओ और स्पीकर में बतियाना। यार, अब हम बतियाई लेब ना। अभी के अभी बतियाओ, तुमको मेरी कसम है, बतियाओ। हेलो। का राजा, फोनवा का नहीं उठावत है यार? अरे यार, ड्यूटी पे काम करता ही ना। अरे तो ड्यूटी पे काम करते हैं तो मेहरारू के फोन ना उठाउबे? का बताई भाई, खाना खाए, बस ये कुर्सी बैठे, अब काम करते ही। ठीक बा, रखा ना। राजा, अपन ख्याल रखा। हाँ, ठीक हौ, रखत है। अगर फोन करी तो उठाए लेवा कर, जानत है अब हमार केहू बा नाहीं तोहरे सिवा ए समय। ठीक बाटे, रखत है, चलते काम कर ले फटाक से, नहीं तो लेट होइ जात है, जानत हो 2-3 बजत बाटे। आज ना आउबे? आज ना आउब, बताइत रहे, काम ज्यादा रहत ना आउब। ठीक बा सैया, मत आया, कल सुबेरे जल्दी आई जाया। हाँ, ठीक हो, रख। I love you बोल दे सैया। रख, ठीक बा, चल। सैया, मैं अकेले कैसे सोऊब? अरे, यही सब बाटन तो अंड बंड बोलत है। अरे सैया, अपने मेहरारू के सामने काहे ना बोल पउबे तू? अरे ठीक हो, लव you, रख। हाँ, ओके चुम्मा दे दे सैया। रख। जाओ, दे दो। तुम तो बोल रहे थे मेरा उसका कुछ ऐसा है ही नहीं। अरे यार, पता न काहे तू आजे ऐसन कुछ बोलत बाटे। हाँ, जाओ, रहने दो, ये फूल ले जाओ, उसी को देना, मुझे नहीं चाहिए तुम्हारा फूल वूल। अरे चुम्मा यार। दो, ये दो, वो दो, सब कुछ तो है ही। आदमी लोग का यही होता है, घर वाली सेटिंग ना बिगड़े, बाहर भी एक सेटिंग रहे। खाली हम माई बाप की वजह से उनसे बियाह कैले बस, बाकी तो वही मार प्यार है। हाँ, चिपको मत अब, यही तो आता है तुम लोगों को, चिपक के सो लोगे, बस सारा खत्म। लो, अच्छा पकड़ो, नाराज मत हो। पकड़ो। आओ लेटो, सरको। हाँ, बस और क्या आता है, यही सो लो बस। अरे यार, मैं तुमको मना तो रहा हूँ। मना तो रहा हूँ, सो के मनाओगे? बैठ के ही मना लेता हूँ। छोड़ दो उसको तब जानू। तो बोल तो रहा हूँ, अब एक महीने में छोड़ दूंगा। देखते हो तुम्हारा एक महीना कब आता है ना, तब तक यही झेलूं मैं रोज। अगर हमरे वह दू ठो लड़का बच्चा न रहा होते ना, तो हम कब्बे छोड़ दे रहा होइत। लड़कियन के नाते खाली। हाँ, बोलोगे बच्चे हैं, कैसे छोड़ दूं, औरत है, दर दर भटकेगी। एक काम करा, जैसे लड़के थोड़ा सा हमार सयान हो जाए, जाने लगे, उन्होंने बता दे, "ई मम्मी है, ओके छोड़ दे।" वाह, अब तो एक महीना में डिवोर्स दे रहे थे। अब लड़के बड़े हो जाएंगे तब फिर बोलोगे, लड़के की भी शादी हो जाए तब। एक काम करो, तो उसके साथ रहो। देख रहे हो, लाइट भी आ गई। सही बोल रही थी मैं। अच्छा, बस हुआ। हटो, हटो तुम। नहीं। दूर रहो। हम भी सही। हाँ, दूर रहो, हटो। और बताओ बिट्टी, तोरे घर वाले सब ठीक हैं? घरे वाले सही हैं, हमके बियाह हमार होइ गयो इतना दिन बाद, अब तोसे मिलिन लेई। हाँ, हमसे का करे मिलबो, बियाह होइ गयो त अपने आदमी से मिलत हऊ। हमार कहाँ याद आए तोहे? काहे ना याद आ दीदी, ऐसे कैसे तई बोल देथे? टीना उना कहाँ गइन? सब पढ़ई गइन, मजाक करे बिट्टी, जाए दे। अच्छा, जीजे कहाँ गवा हन? जीजा ऑफिस गए हैं, और तोहरे उन? उन्हों तो ऑफिस ही गवा है, इन नाते हम आए। आज हमार मोटकी सहेली बुलाए रही, इन नाते हम अउबो करे है। चल, उ जीजा कहत बा हमार बॉयफ्रेंड है न। ई कौन मजाक करत हो बिट्टी तू? मजाक नाय करत है, हमार जौन सहेली एक मोट के नाइन तोके बतावत रहे, आदर्श जीजा उन्हीं के बॉयफ्रेंड हैं। अरे नाही, ऐसन बात ना है, उनके साथे ऑफिस में उनके काम करत है ना, हमहू बताए रहे हैं। अरे ना विश्वास हो, फोनवा लगाई पुछाई दी। अरे डिस्टर्ब मत करो, सब का डिस्टर्ब करब, पुछावत है ने, रुका। लगावा, अच्छा स्पीकर करब, मैं सुनब। हाँ, हेलो। हाँ बेब्स, बोलो। क्या कर रही हो? कुछ नहीं, बस यही सोने जा रही थी। तुम पहुंच गई ना आराम से? हाँ, मैं तो पहुंच गई अपने दीदी के यहाँ। वैसे तुम्हारा बॉयफ्रेंड कहाँ है? यही मेरे बगल में ही। हटो यार, पैर हटाओ। तुम भी ना, सरको थोड़ा, दोस्त का फोन आया है तो। जीजा से थोड़ा बात करवाओगी? तुमको तो पता ही है, अब वो तुम्हारे रिश्तेदार निकल गए, वो तुमसे बात नहीं करेंगे। तुमको पता है दोस्त, अभी जस्ट वो अपनी बीवी से बतियाए और मेरे को बोल रहे हैं उनको 1 साल में तलाक दे दूंगा, और बोल रहे हैं उससे कि I love you, वो बोल रही है किस दे दो, ये कर दो, वो कर दो। जीजा से थोड़ा बात करवा दो ना। अरे वो नहीं, बात करोगे बेबी? नहीं, हम ना बतियाब। चलो ठीक है, मैं बाद में फोन करूंगी। ठीक है, चलो, अब समझ रही हो, एक तो 2 दिन यहाँ रहते हैं, फिर 4 दिन अपने यहाँ, अब आज हैं तो थोड़ा टाइम बिता लूँ। ठीक है। ठीक है, बाय। देखू दीदी, विश्वास होइ गयो अब तोहके हमरे ऊपर? कैसन हन जीजे, इतना नीच निकल रही ना, मालूम ना आया हमके। दो ठी लड़कियां हो गई, उनको इतना बुद्धि नाई ने। नाही बिट्टी, तोहार जीजा ऐसन ना है, हमसे इतना प्यार करत है। वो ऑफिस में वही कुछ काम करत होई तो बोल देन। चला ठीक बा, तोहका तनिको हमरे पर विश्वास होबे नाई करते, ये ना निक लागत हमके। अरे काहो रानी? अरे सैया, आइ गए? आइ के बतावा, तोहसे हम पूरी रात दूर रहे, सरवा तोहार इतनी याद आवत रही, इतनी याद आवत रही, का बताई हम। एक रात तोहसे दूर रह जाइत है ना, तो समझ ल हमार जीवन एकदम नरक हो जात है। खाली हम ड्यूटी करत है, तोहरे बिना करत है, अपने दू ठे लड़कियन बिना करत है, नहीं तो हम रात के कतौ रुकबे न करी साला। अब सोचा आई है, अब मस्त एकदम नींद आवत बाटे कि चल तू तोहे पकड़ सोइ जाए। अरे सैया, दिन हम थोड़ी ना सोबे, तू आराम कइ ले। बिना तोहरे हमरे नींद आए, इतना हम तोहे प्यार करी था, पूरा रात भर तोहे याद करत करत ना हम समझ ल आधा मर गए। ठीक बा, तो तू सोई ला, हम रात में सोई जब तोरे साथ। चल ठीक बाटे। हाँ जा। काने में के सेटे मन के मिलता। लगत हमार बिट्टी सही कहत रही का? दीदी। हाँ? ओ, अरे दीदी, त हमरे सहेली मोटकी का नामे का हई। का कहत हऊ? हाँ, इहे त आजू पहिन के आए रही टपवा पे। तोहरे पास कहाँ से आइगी? का बताई बिट्टी, लगत तै जौन कहत रहू सही है, वो उनके सेटवा में मिला है। उही साथे सोवर हन त मिले न, हम कहत रहे, झूठ नाय बोलत रहे, तू ही न हमरे ऊपर एक जवन हो विश्वास नाय करतू तनिकउ। का बताई बिट्टी, हमें उनके ऊपर इतना विश्वास करे हई हम, कैसे मान लेई बतावा? अब त कनो में पाई गई, अब त विश्वास होइए तोहके। उ त सही कहत हऊ, चल हम पूछब उनसे। का पूछबू, तू ही ऐसे हऊ, हम का कही, चला। हम इतना जल्दी अपने सैया के ऊपर गलत मलत का इल्जाम ना मंजूर कर लेब, हम पहले उनसे पूछब, अगर ऐसन कुछ हो तो हमें बताई जरूर। सैया हमार सोवत है, इन्हें उठाई कि ना उठाई, परेशान हो जाई बा। का हो? का बा सैया? सोवा। सोई ना है, अरे हम पूछत रहे ना सैया, है कनो में तोरे सेटवा में से मिला है। काने में हमरे सेटे में से मिला है? बा पागल नहीं तो होई सकत ऑफिसिया में कतौ केहू बज गया होई। ऐसे कैसे? अरे मतलब मार से एक बुफे लाग रहा है खाना खाए के ना, संडे के अलग से लागत है जब एक्स्ट्रा ड्यूटी होता है, तो केहू नेउरा उरा रहा होई, प्लेट उलेट ले चक्कर में सलाद उलाद के बज गया होई। ई तो जानो तू चोखार रहा तो कतौ केहू निकल बज सकत है। ठीक बा। अरे कुल तो छोड़ा, आवा सोवा। काले से तोरे लगे नाय सोवाई ने, एकदम समझ ल हमार देहिया टूटत बाटे। और तोहू पाए ना हऊ ने, नाते आवत दिने में एक चक्कर हो जाए। अरे सैया, ऐसन बात ना है, लेकिन तोहे आपन एकरे चक्कर में जिन पड़ा यार, तू चिड़चिड़ी होइ गई हऊ, काले से हमरे संगे ना सोई हो। आवा पहिले सोवा। इतना प्यार करीत हम तोसी, और तू बाहू के एके काने में लइके परेशान हऊ। काली केहू बार बच जाए त कहबू ऐसे ना है, काली हम कतौ फूल ले आउब त कहबू ऐसे ना है। तू इतना शंका ना किया करे, हमरे दू ठे लड़किया होइ गए हन, हम इतना तोहे मानित है, इतना दिन, इतना दिन बोल रही हऊ। सैया, तोहे ऐसा थोड़े न करे के चाहे, इतना दिन तक ना और केहू के काने में के बज अरे ठीक बा भगवान, हम काली छिनारी ड्यूटिये न जाबै, रहे दे, जितना सपना सजाए रहे ना, कुल पानी में फेरे दे, रहे दे। अरे नाही सैया, नाराज मत हो, हमार गलत अरे हम कमवे धंधवा छोड़ देबै, न लड़की कतौ हमरे काने में लटके, न बार लटके, न फूल लटके। इतना प्यार करी, तोहे बिना न कमात है, दू ठे लड़किया बहन ओके बिना कमात है। अच्छा, हमरे दू ठे लड़किया बहन, हम लौंडिये घुमाउब रे? नाही सैया। तोके इतना प्यार करी, हमेशा इज्जत देई, त हमें गुस्सा लगवा लेते। अरे नाही सैया, सैया नाराज मत हो, हम सोवत है। ये चीज, ये कब से कहत है तू सोवा संगा हमरे? त तू लागत है वही में नौटंकी करे, सो। ए छोटका, यहाँ आवा। हाँ दीदी। कहत रहे नाश्तो बनाए चुको? हाँ, नाश्ता बनइबे दीदी। लियावा हमरे बहिनिया के दे दा और निकाले आवा तोरे भैया के दे दी। ठीक बा दीदी, भैया के निकाल देते। ये दीदी, एक बात बताई, भैया ने बाथरूम में कने एक लड़की से बतियात हन है। कब? अबहिन के। का बात कहत हऊ? अच्छा ठीक बा, तू नाश्ता लेके आवा। कुछ तो बात बा, माँ बहनियो कहत है, एनहू कहत हइन, पूछी था हम। कैसी बतियात रहा? कैसी बतियात रहे? अब तू जासूस होइ गई हऊ, अपने साहब से बतियात रहे। अरे नाही, हम ऐसे नाही कहत हई तोहे कि मतलब तू केहू और से लड़की से बतियात रहो बा। हम तोसे इतना प्यार करी थे सैया, तो हम खोए नाही चाहत हई। लड़की से बतियात रहे? हमार ई कहे के मतलब ना है सैया। हम अपने साहब से बतियात रहे, एक्सेल शीट उन्हें दिखावत रहे स्क्रीन शेयर कइके, और ज्यादा बोला जिन करता है। ठीक बा सैया, गलती होइ गई, डांटा मत, चला नाश्ता कइला। जा नाश्ता करा अपन। सैया गलती होइ गई, अब ना होए, चला। हेलो। हाँ बोलो। कब से तुमको फोन लगा रही हूँ, तुम फोन ही नहीं उठा रहे हो। अरे यार, तू मेहरारू बा ना। तुम तो बोल रहे थे उससे मेरा कोई मतलब नहीं रहता, यहाँ तक मैं उसके साथ भी नहीं सोता हूँ। हाँ, तो उसे हमार कौनो मतलब नाई बाटे। लड़किया के हमरे बर्थडे बाटे, उहे बर्थडे फाने, उही में थोड़ा सा बिजी बाही। बर्थडे? हाँ, वैसे ना छोट मोट केक काट के निपटाई देत रहे। अब ऐसे हम तोहे इनवाइट करे चाहत है ना, एक नाते थोड़ा बड़ी पार्टी रखत है। रानी देखा, हम तोहसे इतना प्यार करीत है, मेहरारू में वैसे कोनो इंटरेस्ट नाई बाटे, तो हम छोट मोट केक लिए काट देत रहे हमेशा। तो ताकि तोहे बुलाउब अपने घरे, यही की वजह से हम थोड़ा पार्टी फाने है। अच्छा, चलो ठीक है, अच्छी बात है, लेकिन वहीं तुम्हारी बीवी रहेगी, कुछ बोलेगी नहीं? का बोले हमार बीवी, जब हमसे ओसे कोनो मतलब नाई बाटे और ओके हमसे कोनो मतलब नाई बाटे? और जब उ जाने तू के हो तब ना, हम तो बताउब ना ऑफिस से हमारे कुछ, मतलब तो मैं बता दूंगी ना, मैं तुमसे प्यार करती हूँ। ठीक है, तो क्या दिक्कत है? बता दूंगी ना, अब नहीं बोलोगे? अरे यार, तू समझतू ना, अब एक बैग कैसे बताई सकत हूँ? यही तो तुमको आता है, तुम बस मैनिपुलेट कर देते हो मुझे बस। हम इतना प्यार करी तोहे बिना, इतना बड़ा बर्थडे फाने है, मेहरारू से अपने हट के, उ कितना कहत रही कि खर्चा ज्यादा हो जाए, मत करा, ई करा, उ करा। हम कहे, "नहीं, ये बार करब, अउ अपने स्टाफ बुलाउब ऑफिस से।" अच्छा बताओ, तुम भी अपनी बीवी से प्यार करते हो? तनिको नाई करीत यार, तू जब कहबू तब छोड़ देब। खाली वो लड़कवन नाते बझा ही नहीं, तो जब कहतू तब हम छोड़ देइत। और कल आइसक्रीम किसके लिए ले गए थे रात को? लड़कवा हमार छोटका रोवत रहा। और 1-1 किलो मिठाइयाँ किसके लिए जाता है? वही बच्चे लोग खा खा के अपना सुबह पढ़ने चले जाते हैं, एक ठो टिफिन में दे देती है सब्जी के साथ। बच्चे लोग का तो बहाना है, पहले वही टंगरी फैला के बैठ के चापती होगी। नाही यार, ओकर मुंह उतना नगद ना हो, देखबू तब कहबू। ओकरे दांत ओत में कुल तार ओर लगवाए है, सेट करत हैं। आइसक्रीम ले जाते हो तो पहले ही भरने लगती है, बच्चे को बाद में खिलाएगी, पहले वही अपना चल अच्छा ठीक बा, रखा फिलहाल। तो बीबी का तो बस बहाना है ना, बच्चों का तो तुमको बस बहाना है, बीबी के लिए ही ले जाते हो तुम। अब इतना तोहे बिना करत है, तब वो कम मेरे लिए तो नहीं आइसक्रीम लेके आए। रोज रात को घर जाओगे तो बीबी के लिए ले जाओगे। आज अमेरिकन नट्स तोहे बिना ऑर्डर कर देत है, वहीं पहुंच जाए। American nuts. बीबी को एक दिन रोल खिला दिए तो बीबी कह रही है, "फिर से वही खिलाओ, रोलवा बड़ा टेस्टी था।" तो ठीक बाटे, ओकर माई बाप पैसा भेजत रहते हैं, ले जाई थे कागजात, का तो देख लो, मैं बर्थडे में आऊंगी, नाटक ओटक नहीं होना चाहिए कि हाँ, वहीं तुम्हारी बीबी लगे नाटक करने, हम नौटंकी नहीं बर्दाश्त करेंगे। और तुम्हारी बीबी वहीं मुझे कुछ बोली ना, तो हम मुंह पे बोल के चले आएंगे, समझ लेना। हम तोहे बिना बर्थडे फानत है। वो तो ठीक है। अच्छा ये बताओ, कभी अगर मेरा तुम्हारा कुछ हुआ तो तुम अपने बीबी का साइड लोगे कि मेरा? अरे यार, जाहिर सी बात है, हम तोहार साइड लेब, तोहसे प्यार करी थे। दिखेगा ना, दिखेगा ना। हाँ, ठीक बा। हाँ, गांड नहीं फटनी चाहिए। रखी? रखी क्या? I love you नहीं बोलोगे क्या? अरे, लव you. बीबी को तो बड़ा लव you, love you बोलते हो। लव you 3, love you 4। हाँ, मन कर रहा है तुम्हारा दांत फोड़ दूं, फोर फोर किए हो, बड़े आए। उस दिन बोल रहे हो मेरा उसका ऐसा कुछ नहीं, कब आओगे मेरे से मिलने, वो बताओ। जब तुम कहो। झूठ बोल के आ जाओ ना, बोल दो नाइट ड्यूटी है। चलो ठीक है, कल सुबह आते हैं। वैसे भी तुम तो कितना झूठ बोल के नाइट ड्यूटी किए हो, कभी गए हो नाइट ड्यूटी पे? कल सुबह आते हैं, थोड़ा तैयारी कर लें। अच्छा, एक बात मानोगे कि नहीं बेबी? बोलो। बीबी तुम्हारी बकचोद भी है थोड़ा ना। हो सकता है। थोड़ा सा भी कुछ बोल देते हो, तुरंत मान जाती है ना। एक बार रात को लेके सो जाओगे, बस उसका काम हो जाता है। नहीं, मैं सोता होता नहीं, इसीलिए तो तुमको बोला कि मैं उसको हैंडल कर लूंगा, बस तुम राजी रहो बस। उस दिनवा तो छनछनाते ही रह गई, तुम लेके उसको सोए ही नहीं। अब चलो ठीक है, ये सब बातें मत करो, रखो। बेबी, एक काम करो ना, उसको मायके छोड़ दो। हाँ, ई होइ सकत है। हाँ। बर्थडे मनाई ले तब छोड़ी। उसको मायके छोड़ दो, हम तुम एंजॉय करेंगे। लड़कियों को बर्थडे मनाई ले, अब छोड़ दे। क्योंकि वो मायके। बोलती है, "टाइम से घर नहीं आते तुम, टाइम से घर नहीं आते, बाहर क्या करते हो, जल्दी आया करो।" जब वो मायके चली जाएगी तब तुम घर ही रह के मेरे से बात करना, तब कौन डिस्टर्ब करेगा? तब केउ डिस्टर्ब ना करे। माई बाप ओकर बुढ़ापा हन, भाई एको बाटे ना जानू। तो जब ओके मायके छोड़ देबे, जब फोन लगाए तो कह देब हम ड्यूटी बाही, यहाँ बाही, वहाँ बाही, आ नहीं न जाब। ठीक। तब वो कुत्ती बोलेगी कि अब तुम जल्दी घर आ जाते हो, हम रहते थे तो तुम 1-1 बजे, 2-2 बजे, 1:30 बजे आते थे। जब हम उनसे बतियाब तब नो जनही कि हम घरे बाही का ऑफिस बाही। हाँ, ठीक है। ठीक बा, रखा। बतियाना मत। ठीक। और अगर बिजी आया ना तब देखना। ठीक है बेबी, बाय। बाय। तो मैं भी तैयारी कर लूँ ना। मैं तुमको फोटो भेज रही हूँ, बताओ कौन सा ड्रेस पहनूँ बर्थडे में। ठीक है। ठीक है, बाय बेटा। बाय। लव you बुग्गू। लव you 3, 4। आय, इतना जल्दी में हो क्या तुम? हाँ, अरे तैयारी कर केवल 2 बोलो, 3, 4 क्या होता है? Love you too. 2, 3 थोड़ी होता है वो, TOO 2, मतलब मैं भी तुमसे प्यार करता हूँ, दो बार थोड़ी। क्या बकचोदी है यार, शादीशुदा के चक्कर में मैं भी फंस गई हूँ, लेकिन अब प्यार कर ही ली हूँ तो क्या बताऊँ, छोड़ भी तो नहीं पा रही हूँ। छोड़ो, वैसे भी वो कहाँ अपने बीबी से प्यार करता है, प्यार तो वो मेरे से ही करता है। वो तो मजबूरी में अब है तो है। सही बात है, बच्चे हैं, मान लो अगर छोड़ देगा तो बच्चों को कौन देखेगा। सोच रही हूँ अपने दोस्त से बात कर लूँ अब। बतावा ला, अबे तक आयन ना, आ जाओ, लेट होता। समझ ना आवत। अरे सैया, आई गए? हाँ यार, आई गए। चला खाना वाना खाई ला। खाना वाना खाई के आए, हटा, हमें आराम करे दे। हटी? कहाँ जाब हट के हम? अरे मतलब थोड़ा सरका, हमें सोवे दे। अरे सैया, सोवे दे, मतलब रोज आवत रहा त इतना अच्छा से बातचीत करत रहा, टाइम पास करत रहा थोड़ा हमरे साथे, तब सोवत रहा। अब आज तुरते सोई जाबा तू? हाँ, तू ज्यादा खाना खाई ले, हम खाना पीना खाए के आए, हमें थोड़ा आराम कर ले दे, बहुत थका है। सैया, तू रोज हमरे साथे खाना खात रहा, आज हमरे साथे ना खाबा का? कहत है हम खाए के आए है। फिर से खा हमरे साथे। जबरी तीन पेट करी हो। सैया, हमका लागत है कि तू अब हमसे दूरी बनावत है, पहले ऐसे नाहीं बोलत रहा। का रे, पागल ओगल है का तई? अच्छा हटा, सोवे दे हमें। हट के कतौ ना जाब, चला हमरे साथे सोवा, आज हमार मन कहता। तोहार मन कहता? हाँ। अरे हमें सोवे दे, हम थका है, हम कुछ कही वही ना पाउब। अरे सैया, ई का कहत है तू? पहले तो हम मना करत रहे, हर दूसरे दिन तू खुदे दुकान रहत रहे, और आज मना करत है तू खुदे। तो इतना काम में हमरे प्रेशर बाटे, तोहे का समझ में आए? तबो तो कमवा करत रहे सैया, हमें तो ऐसन लगत तोहार बाहरे कतौ ई काम होता। बाहरे कतौ होत बा? का रे, पागल ओगल है का? थका माना आई है, हाथ गोड़ दबावे चाहे तो तई तुरंत चढ़ाई उतरे वाली बात करे लागत है। हाँ, तो पहले तू ऐसन नाहीं करत रहा ना। कैसे करत रहे पहले? कैसे करत रहे पहले? तू हमसे अब झगड़ा करे लगा, बताओ, कबो जवाब नाहीं देत रहा। अच्छा हट, हमें सोवे दे, किचाइन जिन कर। हमरे साथे सोवा। तो तोरे साथे सोउब तो जो खाए के आओ, तब तक हम नींद ले एक आँखे। तब सोई जावा, तब कहबा बहुत ज्यादा नींद आवत, हम ना करबई। हाँ, तो हम वैसे कुछ ना करब, हमें सोवे दे। अरे, ऐसे काहे कहत है यार? कैसे कही रे, आ? कैसे कही? देखा, तू पहले ऐसे नाहीं करत रहा और अब हमरे साथे बहुत गलत करत है तू। नाहीं करत हई तो गलत करत हई, करब तो सही करत हई। अच्छा ठीक बा ना, अब तोहरो मन करे ना तो हमहू ना करे देब, तब देखित का करत है तू। हमरे मेहरारू हऊ, कहू और का? हाँ, तो हमहू तो मेहरारू है, तो हमरो तो मन होत है कि खाली तोहरे अरे बाबा, हम थका है, हमें सोवे दे, हमार दिमाग काहे खराब करत है? सवेरे देखत है अड्डे बड्डे की तैयारी, फिर मीटिंग, फिर ई, फिर ऑफिस। हाँ, तो हमहू तब कह देब, हमहू थकी है, हमहू ना कह पाउब, जाना। हाँ, ठीक बा। ना? हाँ। हाँ, ठीक भैया, बर्थडे बिता ले, हम जात है नैहरे, वैसे तोरे घरे किचाइन से ना चला, हम पहुँचाए पागल होइ गई हम पहुँचाए देब, तू टेंशन नहीं। पहुँचाए की जरूरत नहीं, हम चली जा भाई। चलो, ठीक बाटे। हाँ, यहाँ ना। जा सोवा ही अकेले, अघाई जावा। जा। हेलो। हाँ बेबी, बोलो, कहाँ हो तुम 2 दिन से? ना कोई कॉल, ना मैसेज। जब से उस चुड़ैल के पास में तुम हो, फोन ही नहीं कर रहे हो। का फोन करी यार, हम बर्थडे फान के बझ गए हैं एकदम। मतलब? मतलब इतना खर्चा बाटे, इतना गेस्ट अही, बनाना, खिलाना और कुल हर एक चीज व्यवस्था करब यार। वही मार मेहरारू जिद्दियान में यार, हमें साड़ी दिवाई दे। चुड़ैल ने समझती नाय कौनो चीज। यही तो है, उसको सोचना चाहिए कि पति इतना कर रहा है तो थोड़ा एडजस्ट कर लूँ। ऐसा तो नहीं है कि उसके पास साड़ी नहीं होगा। बहुत साड़ी बा, यही से तू हमें बहुत अच्छी लागत हो। तू कबहूँ कौनो चीज के जिद नाय करतू। और उन्हें के समझावे अब? एक काम करो बेबी, बर्थडे ही मत करो, छोड़ो, हटाओ, बर्थडे बर्थडे हुआ ऐसा लगा। नहीं यार, हम बर्थडे के बहाने तोहें अपने घरे बुलावे चाहत है। अरे तो मैं तुम्हारे घर आके क्या चाटूंगी क्या? मेरे नाम लिख दोगे क्या तुम घर? अरे यार, तू समझत ना, हम चाहत है तोहें थोड़ा स्पेशल ट्रीटमेंट दे और कुछ ना है। हाँ, सुनो ना बेबी, बच्चे लोग को बोल दो ना मुझे मम्मा बोलें। अरे ठीक है, वो कुल, लेकिन ई बतावा यार, पैसा तब उसकी चुड़ैल की ना और जलेगी। हाँ, हाँ। पैसा के जुगाड़ ना हो पावत यार। तो आपका पेमेंट तो आया था, क्या किए? कुल खर्च होइ गई यहाँ वहाँ, ईएमआई, ई ऊ देखत हऊ, कुल कार का पैसा कटत है, रूम का रेंट भी जात है। अच्छा, तो कोई बात नहीं बेबी, आप परेशान मत हो, मेरे पास 6000 है, ले लीजिए आप। ठीक बाटे, उतना दे देबू तब बहुत हो जाए। ई कहत रहे, चला आवत है मार्केट, चला एक मेहररू के सड़िया हमरे। मैं उसके साड़ी के लिए पैसा नहीं दूंगी, दुष्ट कहीं की। उसको चलूं मैं सौतन हूँ उसकी, मैं साड़ी के लिए पैसा दूं? 1 रुपए में आपके लिए मैं दे दूंगी कितना भी, लेकिन मेरा पैसा उसमें नहीं लगना चाहिए बेबी, समझ लो आप। ठीक बा, तू हमही बिना दा, लेकिन उ जिद्दियान बाटे, केकई न काटब हम जब तक। अरे तो तुम अपने पैसे का उसको साड़ी दिलाओ, मेरे पैसे का तुम अपने लिए शेरवानी ले लेना। हाँ ठीक बाटे, लेकिन तू पसंद कर दो के बिना सड़िए, काहे कि हमार ओकर झगड़ा होई रही। मैं पसंद कर दूं? वाह, एकदम फटी चिथी एकदम पसंद करूंगी, जो एकदम झंडा जैसी रहेगी, समझ लेना। चाहे जौन होई, काहे के काल हमार ओकर झगड़ा होई, नहीं तो लिया जाए, दिवाई दे, तो लिया जाए तो तोहे दिक्कत होई, एक वजह से हम चाहते हैं हम खुद ही ले आए 200-400, 500, 800। सुनो, झगड़ा हुआ है, अच्छी बात है, इसी झगड़े में उसको मायके छोड़ दो, हम लोग इधर अच्छे से घूमेंगे इधर उधर। चला ठीक बा। हाँ। आवत है, चला मार्केट चला, तोहू कुछ ले खोई ले लिहू। नहीं, मुझे नहीं लेना, मेरे पास है, उसकी तरह मैं भिखमंगी नहीं हूँ। देखो बेबी, मैं चाहती तो लूट ही सकती थी, मुझे ये दिला दो, वो दिला दो, लेकिन मैं समझती हूँ। इसीलिए तो तुम मुझे अच्छी लगती हो। चला, हम आवत है ना। वैसे कहाँ है वो चुड़ैल? रूम में होए अपने। किचन में होगी, उसके शरीर से वही किचन का बदबू आता होगा। हाँ, हाँ। ठीक बा, रखत है। ठीक है, लव you बेटू। आओ, आओ, जल्दी आओ, आज चलेंगे पिज्जा खाने। ठीक। हेलो, अबे यार, ते पागल है का सारे? हमरे बताओ, मेहरारू बाटे, दू दू लड़किया हैं, हम एक लड़की के चक्कर में पड़ा रहब, ऊ हमरे चक्कर में पड़ी रहत है। और का, मेहरारू तो बड़बे की एक मालव अपन सेट करे है बहरे, खर्चो बर्चा उहई करत है, तो अपने का करे, अपने को तो सिर्फ पानी निकालना है, उहे वाला हाल बाटे। नाही ससुर नहीं ते, ओकर चक्कर में मेहरारू छोड़ब? दू ठे लड़किया हमरे बाटेन, ओके त खाली ऐसे टाइम पास बिना रखे, और ड्यूटी जाइत है, उहूँ पूरा एकदम माहौल बना रहत है, लगत है क्या थोड़ा देखाऊ में खूबसूरत बाटे ने, सब सोचत हैं गरीब बाप रे दरसो इतना बढ़िया माल पटाए बाटे, आपन तो बात ही अलग बाटे। नाही ओकरे टेंशन में जिन रहा तू, मेहरारू हमार मेहरारू ही है। अरे यार, कितना दइया हम ओके इग्नोर केहे, लेकिन उ खुदे चपकी रहत है। अब इतना ही ना आए, उ जान गई बाटे हम शादीशुदा है, हमरे दू ठे लड़कियों हैं, तबो उ हमरे पीछे पड़ी बाटे, त हमई का करे के बाटे? पैसा कौड़ी भी खर्च करत हईन, कतौ जात हई, आवत हई, बैठत हई, खात हई, पियत हई, कुल उहई देत बा, त अपने खाली काम करे से मतलब ना। हाँ, ऐसन कोनो बात ना है बा।